ये बता झिनकुआ के माई, जब बियाहवा नाई भय रहा तोसे हमार, तो सभे कहत रहा, "बड़ी सोझी लड़किया, बहुत सोझी, बड़ी नीक ही।" लेकिन जब से बियाह हुई के हमरे घर में आए, कहियो सुकून के नींद नाई सोएन हम, रोज लड़ाइये करत रहत है तैं। ए झिनकू के दादा, एक ठो कहवतिया लागत है, तू नाई सुन्यो कि हाथी के दांत खाए का कुछ और और दिखावे का कुछ और होला। झिनकू के दादा, तू कसम खाओ कि हम्मे छोड़ के दुनिया कुल मेहरारू और बिटिये तोहार बहिन। हम शुक्रवार का कसम नाई खाइला। अब चलो ठीक है, बिहान खाई लिहो। अरे शनिचर बजरंग बली के दिन हो, वह दिन काहे कसम खाए जाई? ठीक बा, तो कुल दिन छोड़ के, लेकिन अतवरवा क तो तुहें खाए के पड़ी, चाहे जौन होई जाए। अतवार के तो पूरे दुनिया के छुट्टी रहल है, वह दिन कैसे हम कसम खाब? झिनकू के दादा, कसम खाबो कि जाके बेलना उठाई हम? तू और तहार बहिन और पुरबाहक छोड़ के सब मेहरारू हमार बहिन लगी हैं, हम कसम खात हई। अच्छा, अब तो खुश होई गई, जाओ चाय बनाओ तो। बहिनी का बताइए, दहिजरू के पूत मारी के भूजी डाराना जब घर में रहाना, बाहर में घूमना तबे नीक रहत है। का रे झिनकू के माई, कुछ कहन है कि नाई? अरे सुनेन है, चीनी खत्म होई गई बा, कैसे बनाई? चलो तब ठीक बा, चलित हम पुरबहिया के हम मांग के पी लियब। अरे बैठो, काला चाय पीबो कि दूध वाला? अबहीं तो कहत रही चीनिये खत्म होई गई बा। अरे नाई, हमरे याद आई गई, वहीं थोड़े से धरा रहा, वह चलित डारी के बनाई दियब। का बताई बाऊ, सोचे रहन सरवा मौका मिला पुरबहिया से ही बहाने मिले का, वो ही छीन लिहिस।